हमरी मैया रे, ई दशा देखा। जौने क मारा थोरी कमै कोयरवा खवाए रहन, तवन और ढेर के आज गोबर कई देहे बाय। अब्बे बहिनी थोरिन के देर में दुलहिन आवे वाली होए, आ चल अब हम 10 घंटा गोबरे पाथत रहब, तब तो होई बीते। वैसे जो कहा कि ढेर ढेर गोबर कई दिए, त ना करिहैं एको जनी। अब आज देखा, मार एकदम छतियाई देहे हैं ढेर ढेर, है नहीं तो। चली बहिनी भरी हाली हाली, और भर के लइ जाए पाथी आई भिटवा पर, है नहीं तो। हमरे अलावा तो और केहू बाय ना कि घर में गोबर छुई लिए। एक जनी है निकल ले होइहैं, कहूँ बतलाती होइहैं बैठ के। और एक जनी है वो चूल्हे में से न छुट्टी पाई है। चलत हई बहिनी गोबरा भरबै और लइ जाए के वही घुरवा में बहाई देबै। है नहीं तो के पाथै? अगर बुढ़िया पुछबो करे बहिनी कि गोबरा पाथी हू, तो कह दियब, "हाँ अम्मा, पाथन है।" का हुआ बुढ़िया देखै जाती बा गोबरा पाथे है कि बहाए है? और का बहिनी, ओकरे बाद आउ झटपट अपन नहाए धोए के मेकअप वेकअप करके फिट होइ जाबै। हाँ, अब्बे दुलहिन आवे वाली बाय। तौने बहिनी 1 घंटा के एकसरिये जाए के पहुँची। का कहू फलाने का नानी, का कहू? गोबरा घुरवा में बहाई देबू? गोबरा घुरवा में बहाबू ना तो तुहू के ले जाके उठा के बहाई देब गड़ई हमें, का जाने रही है? बतावा ले, एतना इनका हड़बड़ी परी बाटे। गोबर न पथिहैं, कुंअरे में बहाई देइहैं। बड़ी तोहरे दुलहिन देखे के शौक चढ़ी बाटे। चुपाई मार के खूब नीक के सारा गोबर बटोरा, एक्को गोबर छूटे के नाहीं चाही। हाँ, अब खूब अच्छे से कुल आलन मिलाई के अब ले जा कंडी पाथा। देखत है ईंधन के वैसे कमी बाटे, लकड़ी हेरे मिलत ही नाहीं ना। अब कंडिया न पथिहैं। जौने के मारा हम सोचत है कि कंडी वंडी ढेर कुल्ले पाथी के बटोर लिए, तौने हमका गैस ना ढेर के भरावे के पड़े। त ये सब जनी रोज कहूँ घूरे में बहाए अइहैं गोबर, कहूँ खेते में बहाए अइहैं, कहूँ गड़ही में बहाए अइहैं। हैं, सोचत है कि गैस लकड़िया कंडिया जल्दी खतम होइ जाए, तब बुढ़िया गैसिया भराए, भराउब अब्बे गैस। अब की साल गैस भराउब नहीं, चूल्हा पे खाना बनाई सब जनी। हाँ, लिया बहिनी, जौने के मारा सोचे रहन जल्दी लइ जाई बहाई दी घुरवा में, तहन बुढ़िया का जनी कहाँ से आए के फाटी परी। अब तो बहिनी लइ जाए हमका कुल गोबरा पथाइन का परे। जा अम्मा, तू बैठा आराम करा, काहे हियाँ खड़ी होइके परेशान होत है? अब्बे हम गोबरा पाथी आउब। हाँ, हाँ, हम जानत हई कैसे तू पाथी अउबू। अब्बे जहाँ हम गए, लइ जा घुरवा में कुरा के अउबू। अरे नाही अम्मा, बहाउब ना गोबरा, घुरवा में ना फेंकब अम्मा, लइ जात हई पाथ के आउब। नाही, नाही, हम जाब ना, हमरे सामने ही भरा गोबर, हम ही खड़ी होइके देखब, तोहन का कौनो भरोसा नाही ना। ई बुढ़िया त हमरे पाछे पड़ गए, है नहीं तो सोचत रहन कि चली जातिन, घुसुक जातिन, लइ जाए गोबरा बहाई दीत घुरवा में, लेकिन ई बुढ़िया घुसकबई न करे। अब खड़ी होइके मंतर पढ़ती है, लइ ना जा तू गोबरा। हाँ, हाँ, अम्मा, लइ जात हई। बुढ़िया त नरक कई देहे बा। लावा बहिनी, भरी ली, हाली हाली लइ जाए, पाथी नहीं आई। लागत बा दुलहिन आई जाए, सब परछी लेइ, गीत गौनई होई जाए, हम पहुँची न पाऊ। सोचे रहन 1 घंटा पहिले जाइत, त अपन देखबो करित का पाए बा दुलहिनिया, का नाई पाए बा, कौन मेर बेड पाए बा, कौन मेर अलमारी पाए बा, कौन गाड़ी पाए बा, मने कुल देखबो करित। लेकिन इनके बूढ़ा के मारा हमार शौक पूरी न होई पाए, है नहीं तो। चलत ही वही चबूतरा बैठब, वहीं पर से लखबे। हाँ, अब्बे देखी तू काव करत ही गोबर। ए, हाँ, यहीं बैठब, देखी तू गोबर काव करत ही। अरे मोरी बहिनी, बूढ़ा जाए के हुआँ चबूतरवा बैठी गई। अब तो बहिनी हमें लइ जाके पथाइन के परे गोबरा। बूढ़ा मिली खुराफाती भगवान कसम, बूढ़ा मिली खुराफाती भगवान कसम, बूढ़ा मिली खुराफाती भगवान कसम, बूढ़ा मिली खुराफाती भगवान कसम। ले बूढ़ा टूढ़ा रखावा बैठ के, हम जात हई। ए नहीं तो आज बूढ़ा हमसे गोबर पथाए बिना मनिहैं ना, चाहे हम दुलहिन परछे पाई चाहे ना परछे पाई। हे, अब आए ना लाइन पे। तू का सोचे रही कि बुढ़िया कैसे पट्टी पढ़ाई देबे? नानी लोग नहीं तो इनके सब जनी का अपने घर का टहली के ना तेरज रहे। बस टोला पड़ोसन केहू घरे बाराती आए जाए, केहू घरे दुलहिन आए जाए, दिन भर वहीं बिताई दे। देखाई थी आज तोहरे सब जनी के दुलहिन परछुआई थी। देखत है बहिनी, जय बर्तन बा तय ओरी परा बाटे। जे जे जहाँ जहाँ खाए बा वहीं वहीं छिछियाई देहे बाटे। हम कहीं जौने हथवा खाए वही हथवा थरियवा उठाए के मजरौनवा पर नाई धइ पौतीन इनके सब जने। यह देखा, आधा ही खाए हैं, आधा यही छिछियाई के धइ देहे हैं। अब्बे बूढ़ा देखिहैं त हमरे ऊपर कोपिहैं। जेतना खाए के रहा वतना न लिए, परसा परसा बहाए हैं सब जने। अब्बे बूढ़ा हमरे जीव का लगिहैं। केतना कही लेकिन केहू जने मानते नाय। इनके सबकी जाति और हमरे जीव का नरक बा। केतना मनई है हमरे घर में, लेकिन केहू का हिम्मत नाय कहत कि लाओ थरिया, लोटा, बर्तन, गिलास बटोर के माँज धोए के धई दी। दखिनहा त नाव लिख उठा बा, दखिनहा बर्तन न माजिहैं त न माजा जाए, दखिनहा झाड़ू न लगइहैं त न लगाई जाए। और यह देखा, यह पल्ली लाए के बिछाए हैं हियाँ। हे भगवान, अंजोरिया परा बाटे, हम का बताई। यही हम बहारी झारी, यही सुबहित करी, यही फिर छीछा लेदर होई जात है। अबहीं थोड़ी देर पहिले मांजन है, धोयन है, झाड़ू लगाई के गयन है। अब आके देखत है फिर छीछा लेदर भवा बा। अब्बे हमरे रिसी लागे ना, त जाब रजाई तान के सोई जाबे। अब्बे जेकर मन कहे मांजे धोए, हाँ नहीं त। अब अगर बुढ़ंचा हमका कुछ कही, त पकड़ के झोंटा आज उनका लटकिन जाबे। हाँ? जान आई के हमरे जीव का लाग जाथिन बूढ़ा टूढ़ा। अरे मोरी मैया रे, ये हमरे मुड़वा में के मार दे टक्का से? अरे अम्मा, अरे अम्मा, तू हुआ? तू कब आई गई अम्मा? जब तै हमार झोंटवा पकड़ के उखाड़त रहे, तब्बे हम आयन है। अरे मोरी माई रे, हमें लागत बुढ़िया हमार कुल बतिया सुन लीस का। काव कहती रहे, काव कहती रहे, बूढ़ा झोंटवा पकड़ के उखाड़ लिया? अरे नाही अम्मा, तुहे नाय कहती रहे। अच्छा, हम सुने नाय के का कहती रही हो? मने ये चार ठो बर्तनवा मांजे धोए बनाए खाम तो खियाए जात है। जनी गोरू गोबर काछती है, वो गोबर काछे से परेशान होई गए है। है जनी पता ही नहीं ने कहाँ उड़ी है। आ तू ये में परेशान भय है। चुपचाप धोए धाए के धरा बर्तन। और पड़ोसिन किया दुलहिन देखा जाए नाई ना, पहिले बताई दिया था। ना लबर लबर पहुँच जा सब जनी। हम जानत हई कि तू ताई सब जनी लबलबानी है। सोचत है कि घर का टहल परी रहे आ जाए सब जनी बैठी दुलहिन देखी। पहिले घर का काम सब कई लियो, तब घर से गोड़ निकारियो। आ फिर कौन जरूरी बा लबर लबर दुलहिन देखा जाए का? गाँव भर में जेतना दुलहिन अइहैं, चाहे जेकरे घरे अइहैं, चाहे दुश्मने घरे अइहैं, लब से तीनों जनी पहुँच जइहैं। जात ही परछन करावे सब जनी, इनके सब जनी के बिना परछन नाय पूरा हुअत। सुनत हयू कि नाय सुनत हयू? हाँ, हाँ, अम्मा सुनत हई। हाँ, तो फटाफट झाड़ू लगाई के दुआर महार बहार के साफ सूफ कई लिया, और बर्तन भड़वा धोए के साफ कई लिया, और समकेरे चूल्हा उल्हा बार के खाना बनाई लिया। दुलहिनी उलहिनी के चक्कर में ना रहा। ठीक बा अम्मा, जा तू दुआरवा बैठे, हम कई लिया थई। हाँ, हम जात हई, हाली हाली सब काम कई के फिट कई लिया। पता ना कवन दिमाग बा इनके सब जनी के, ना सोचतिन कि टहल वहल कई के छुट्टी करे रही, 2 मिनट का फुर्सत मिले, तिनची आराम कई ली। दिन भर यही मजना धौनम बिताए देइहैं दिन भर। भवानी परे जाए बहिनी, जब्बे हम बुढ़िया के कुछ उल्टा सीधा कही थी, तब्बे बुढ़िया का जनी कहाँ से आए के फाटी पारा थे। आज तो बहिनी एक्के धमाका पाएन, और कुछ कहे होई, दुई चार पड़ाका और पाए होई। गुस्सा तो हमरे बहुत ही लागत है बहिनी, का बूढ़ा टूढ़ा डराई थी? डराई तो डराई थी ना बहिनी, खाली एक ठो लिहाज करी थी। बुढ़ंचा वही एक पड़ाका दे के चली गई टक से, है नहीं तो। रिस तो इतना जोर लाग रही ना बहिनी, ये मन कहत रहा घुमा के दे दी बुढ़िया का एक ठो गम से। चली गई बूढ़ा ना, अब चुरकिया उनके उखारी थी। करबो करा बहिनी, ऊपर से बूढ़ा पकड़ पकड़ बोलबो करिहैं, चार बात सुनावा करिहैं हरदम। ए नहीं तो। काव कहियो नानी, काव कहियो? अरे मोरी माई, वो फिर से बूढ़ा आई गई का? अरे भागा बहिनी भागा, नाहीं बुढ़िया फिर एक पड़ाका अब्बे दे। कहाँ भागी है नानी, कहाँ भागी है? हैं? अरे मोरी माई, तब चली के कोठरिया में घुसरी गए। अरे दखिनाही निकरिया, अरे कुछ ना कहबै, मारब ना, निकरिया। नहीं अम्मा, हम ना आउब, तू मरबू। अरे ना मारब, निकरिया। आओ बर्तन वर्तन में मांज ले, झड़ुइया उड़ुइया लगाई ले। अरे राम, घुसरी के कोठरिया में। नहीं अम्मा, हम आउब ना अब्बा, तू मरबू। भतार काटो नहीं के, जब कहा था ना मारा तो सुनाई नहीं परत बाटे। हाँ नहीं तो, जबले उल्टा ना बोला तबले निकरती नहीं। निकरती है कि हम ही आई? ले अम्मा, आई गए। आई गए तो बर्तन उठावा, ले जाके मांजा धोवा, आ झाड़ू लगा के घर द्वार साफ कर लिया, दुआरा गंधात बा वो साफ कर लिया। ठीक बा अम्मा, तू जा, हम साफ करत हई। काहे, हम खड़ी रहब तब ना साफ कर पाउबू? नहीं अम्मा, डर लागत है, तू रहत ही तब। जौन कमवा हुअत रहा, तू हम नहीं ढंग से हुअत है। तू जा अम्मा, अब्बे हम आधा घंटा में कुल कमवा कर लेबे। कसम से अम्मा, हम कुल कर लेबे जल्दी से, तू खाली चली जा हियां से बस। अच्छा ठीक बा, जात हई, कर जल्दी जल्दी। राम धै जवन पतोह हमका मिल गई है ना कि एकदम मारत है, भगाई लेती है हमका। पतोहिया जवन है तवन हइये है बहिनी, लेकिन हमरे सबका बूढ़ा इतनी खुर्रहट मिल गई है कि राम करे इस बूढ़ा केहू का ना मिले। हाँ, नाही त। हरदम बहिनी नाकी में दम किहे रहत हिन, दम। हाँ, यहाँ से आवे तब बोले, वहाँ से आवे तब बोले। इनका बोली सुन सुन के बहिनी आधा दिमाग वैसे खतम होइ जात है। हाँ, नाही त। चली बहिनी, मान धोई ली, बाहर झाड़ डराई, नहीं अब फिर आ जाए कौनो वारी से ना, तब फिर टट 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 लगाई है। आज आवे उछिन्नी गाड़ू ना, त आज हम उनसे कही थी कि तिनची अपने माई के समझाई दिया, 24 घंटा सीआईडी ना लगाए रहा करे। रीसी लागत है बहिनी, हाँ नाही त। हो तोहरे माई के बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो तोहरे माई के बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो हम खाई दाल भात, इनके हुई परसन ताप। हम खाई दाल भात, इनके हुई परसन ताप। हो जैसे खाई इनके बुढ़ऊ कई कमाई पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो जैसे खाई इनके बुढ़ऊ कई कमाई पिया, होई जाए लड़ाई पिया ना। तोहरे माई कई बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। तोहरे माई कई बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। बड़की जिज्जी भले हईन, घर से बहिरियाए जात हिन, बहिरे आपन चाहे जवन करे, न बूढ़ा के टेंशन, न बुढ़ऊ के टेंशन। हमइन घरे रही थी बहिनी, बुढ़िया हमइन का पावत है, हमइन का आपन दिन भर टर्र टर्र लगाए रहत है। एकाध दिन रिसी लागे न बहिनी, बूढ़ा घेचा वेचा पकड़ के दबाइन देबे, टाय टाय फुस्से होइ जइहैं। ए, नाही तब। सबके घर के मेहरारू देखा सारी टहल कइ ले है, अबहीं हमरे तीन का तीनों जनी एको टहल ना सपारी पाइन। जेकरे घरे एक जनी हईन देखा सारी टहल होइ गए बा, हमरे घरे तीन तीन जनी हईन तबो ना इनके सबके टहल ओरात बा। कहूँ बराती आए जाए, ना केहू दुलहिन आए जाए, त देखा तब बहिनी पहुँच जइहैं पहिले, चाहे टहल हुए चाहे बरी जाए। अम्मा, ए अम्मा। का वाय? अरे अम्मा, खिसियान काहे है? ई कहत है ना कि अब्बे दुलहिनिया आवइन वाली बाटे, तो कहाँ है जिज्जी उज्जी, तंची पठाई दिहु, परछनिया करे के ताई। अरे बहिनी, तोहरे घरे ना तो रिश्तेदार ना आया है, मेहरारू ना आया है तोहरे नैहरे वैहरे से, वही सब ना गई है। अरे अम्मा, जानती नहीं है, आजकाल का मेहरारू और बिटिहनी गौनई गावत ही, खाली फैशन करे जाना थी। अगर गावे जानतीन होतीन त का करे कहबे करी थी अम्मा। अब जिज्जी उज्जी है त बढ़िया गाना वाना गावत हिन, अपन परछुआ अछुआ लेइहैं बढ़िया से, वही के मारत कहत है। त मोटकी कहाँ बा? अबहीं बाई ना, गई बा खेते। अच्छा अम्मा, अबहीं आवे में एक आध घंटा लागे दुलहिनिया, अगर आइ जइहैं जिज्जी ना त कह दू तैयार होइके आइ जइहैं टाइम पर। अरे जब वो मोटका घरा ले पहुँची है तब त कहबे, वो त जहाँ जात ही तहाँ अटकिन रहि जात ही। हमें लागत बा जिज्जी आइ जइहैं ना तब ये बूढ़ा पठाइहैं ना। हाँ, काहे से वैसे जा रहथिन, केहू घरे जिज्जी जाथिन त हमहिन कहिया रख परे जिज्जी का। अच्छा ठीक बा अम्मा, हम चलत हई, अगर आइ जइहैं समय से जिज्जी त पठाई दिहु। हाँ, हाँ, जा, जा, आइ जाए त पठाई दियब, जा। नानी नाही त पहुँची रही है सब जनी, जैसे लागत बा हमार पतोहिया सबके घर के ठेका लैले है बाटे। दुलहिन परछे वाली गौनई ना आवत। अरे दुलहिन परछे वाली गौनई गावे में का बा? लोढ़ा वाले बउहरिया त करे के बा। आ पूछे होती त हमहिन बताई दे होई दुलहिन परछे वाली गौनई। लोढ़ा वाले बउहारी, लोढ़ावा सपूरन हो। ढेरिया जे परली सजन घर, अब बेटी सवौ सुखन। अराती ले बउहारी, अराती सपूरन हो। ढेरिया जे परली सजन घर, अब बेटी सवौ सुखन। यैसे तो बा गौनैया, हमा गावे में काव बड़ी बात बा। रोज सबके खिया दुलहिन आवे, तो रोज चले हमार पतोह सबके दुलहिन परछुआवे। ए नहीं तो आज हम पठाउब ना। हाँ, जाए परछे सब जनी दुलहिन। अगर हमरे पूछे बिना गई एक्कौ जनी, तो सोटा उठाउब, लाई सोटा, लाई सोटा गाँज दियब तीनों जनी का। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमुआ तो जिलवा के मालिक, तोहरो बलमुआ तो जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमुआ तो जिलवा के मालिक, तोहरो बलमुआ तो जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। चली बहिनी, कंडी ठड़ियाई दी, ललका पाथी वाथी के जात ही बहिनी, और हमहीं आई थी खड़ियावे। मैं कहा थी बहिन, जिज्जी हमसे बिटहुरवा नाहीं लगावत बनत। बिटहुरवा पूर हुए वाला, एक एक नौ चढ़ाई दी, बस ओकरे बाद छोपी छापी दी, फिर दूसर बिटहुर तैयार करा जाए। अरे बहिनी, जानत हयू, चटकिलिया तीन बिटहुर तैयार कइ लिहिसि। हाँ बहिनी, अबहीं मार्चवा चलत बा, अबहिन बहिनी ओकर तीन बिटहुर तैयार होइगा। अब मार्च आ जा रे जा बहिनी, अबहीं फरवरिये चलती बा। हाँ, फरवरी भर पाथे, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जून ले बहिनी कंडी पाथत है। बहिनी 5 महीना बा बहिनी, 5 महीना में तो बहिनी हमें लागत डबलियाई दे, यानी कि 10 बिटहुर लगाए, उ 10 बिटहुर। हमरे सबके कहाँ बहिनी तीनों ठी नाय पूर हुअत, ओकरे 10-10 बिटहुर। अरे तो बहिनी, 12-12 हजार के एक एक भिटहुर बेचबउ करत है। अरे हमारी मैया हो, ई हमार भिटहुरवा कैसे खड़बड़ाई गवा बा? लागत बा कौनो भतार काटी हमार कंडिया निकाल लिहिस का? यही चटकिलिया का गुण हुए, इहे भतार काटी हमार कंडी निकारत है। हमें लागत है बहिनी, हम कंडिया ठड़िया ठड़िया जाई थी अपने भिटहुरवा में और निकार निकार अपने भिटहुरवा में लगाई लियत है। तब्बे तो हम कही बहिनी कि हमरे सथवा भिटहुरवा लगावे के शुरू किहिस चटकिलिया, आ यका इतना बड़ा कैसे होई गए इतना जल्दी? अब हम समझन बहिनी, ई हमरे भिटहुरे मा के सारी कंडी ढोए ढोए अपने भिटहुरे में लगाई लिहे बा। आवा यार चटकीला भतार काटा, आज जौने नाई तौने होए। बतावा ले बहिनी, इतना दूर से मरी मर हमार देवरान गोबर ढोए ढोए लइके आवे, बेचारी पाथै, कंडी झुरवाए झुरवाए हम इतना मेहनत से भिटहुर लगाई, आ ये भतार काटा हमार सारी कंडी चोराई लई जाए। चटकिलिया भतार काटा, आवा आज तोहार हम भदरा उतारी थी। अब ज्यादा रिस लागे ना, तो इनका भिटहुर उटहुर उतूनी डराउब और लाए के सारी कंडी अपने लगाई लियब। हाँ, नहीं तो यही माग हमरे लागी बा बहुत करिए रे। अरे का होइगा जीजी, काहे के देही मा आगी लागी? अरे बहिनी देखती है यू, बतावा भला यह कौन अंधियरी हुए? हमरे भिटौरे मा के कंडी निकाल निकाल अपने भिटौरे में लगाई लिए। ए या जीजी, ई कवन सहूर आ दादा? अरे बहिनी है एक जनी, जौन चटकीला है तोहरे बगलिया। हाँ, वो नहीं ना आटत बाटे, दलिद्दर पकड़े बाटे। बतावा, आपन त धरती नहीं है, दूसरे को बटुअर बटुअर धई लेती है। गजब परे जीजी, ऐसा करे के नाई चाहिए, कंडी लकड़ी नाई चोरावे के चाही केहू के। मने अपने न हुए तो मांग लिया केहू से, चोरी का करे करे? अरे बहिनी, इनके इतना हाहा परा बा, इतना हाहा परा बा, सोचती है कितना हम कमाई ली, कितना भिटहुर कंडी बेच बेच कितना रुपया धई ली। अरे छोड़ा हटावा बड़की जीजी, उनके सहुरो वैसे बाटे, वे आज के न हुए, बहुत दिन के हुए जानियो। उनका आजी सासु लकड़ी कंडी सबका चोराई लेत रही, उनका सासु घरे मा से चूल्हा के लगे से बहिनी लकड़ी चोराई ले जाती रही, तो वो तो चटकीला हुए। वो जौन संखनवा चला आए बा जीजी, वो खत्म ना हुए। सही कहत यहाँ बहिनी, पूरा खानदानवा चट्टा बा। अच्छा बड़की जीजी, ई कुल छोड़ा, ई सब तो लागे रहत है रोज का रोज। हाँ नहीं तो चला, आज हमार पतोहिया आवत बिया, परछौनिया करे न चलबू? अरे हाँ बहिनी, चलब काहे ना, हम तो कलिहे से इंतजार करत हई दुल्हनिया आवे के। आइ गए दुल्हनिया का? अरे नाही जीजी, अबहीं पहुँची नाई ना, लेकिन नकचानी बाटे, 10 मिनट में दुआरे आई जाए। तब चला बड़की जीजी, जल्दी पहुँचा। अरे त बहिनी, ऐसे थोड़ा चलबे, देखत हऊ, ये गोबर माटी लगाए है, चली तिनची नवा नवा पहिर ली, मेकअप वेकअप कई ली। न दुल्हनिया कहे, "हे देखा, हमरे ससुररिया मा के मेहररुआ कैसे हईन।" त ठीक बा जीजी, चला हाली हाली धोतिया पहिर लिया और बार बार झाड़ के लाली वाली लगाई लिया, तब आवा। बहिनी तू चला, तहनु चौक वौक पुरावा, नाउन से कह दिया चौक वौक पुरे, और उनके बुआ उआ से कह दिया सूप ऊप जुहावे आपन आरती वारती, लोढ़ा वोढ़ा और पहरुआ ओहरुआ सब हेरी लिए। अब हम आवत है सजी बजी के। ठीक बा जीजी, हम चलत है, सब सुविहित कराउब, लेकिन जल्दी आयो, नहीं पता लगे हम वही लखा करियो, तू अउबे न कर। अरे बहिनी, की हम मेकअप कइ हुआ बा कि तुरंत तोहरे घरे पहुँचब। ठीक बा जीजी, फिर हम चलत हई। अनोखे दुलहिन आए बा बहिनी, चलत हई दुलहिन परछुआउब। अब बढ़िया लड्डू वड्डू आइन हुए, लड्डू बतासा खाजा ढूढ़ी कुल अब्बे देइहे, लाके आराम से खाबे। कंडी वंडी ठड़िया बहिनी दोपहरे आई के। अरे गौतू नाय बड़की जीजी, दुलहिनिया आई के कब से खड़ी बा। अरे हम बजावत ही नाय हई, हम ढोलिया बजावत हई तोहन गौते नाय। कि दुल्हे लैया ए दुल्हनिया कैसे सपरी, दुल्हे लैया ए दुल्हनिया कैसे सपरी। ना मिले लोटवा, नाही पहरुआ, नाही मिले सुपवा। ना मिले लोटवा, नाही पहरुआ, नाही मिले सुपवा। कैसे होइहै परछनवा, कैसे सपरी, कैसे होइहै परछनवा, कैसे सपरी। दुल्हे लैया ए दुल्हनिया, कैसे सपरी। दुल्हे लैया ए दुल्हनिया, कैसे सपरी। बूढ़ा करई परछनवा, कैसे सपरी। बूढ़ा करई परछनवा, कैसे सपरी। अच्छा जीजी, अब परछे वाला गावा, लावा परछ ली दुलहिनिया, त फिर वही लागे सब जनी जौन मन कहे तवन गावत जाई। हाँ, हाँ, बहुत मोहाय लागी पतोहिया के, सोचत हूँ हमार पतोहिया कब्बे से आके खड़ी बा, थकी गई हुए। और का जीजी, काहे न मोहाय? है नहीं तो नए नोखे दुलहिन पाए हैं, मोहाबा न करे। अरे उ बात ही नाई ना जीजी, देखत हऊ घमवा बड़ा तेज हुआ त बाटे, यही के मारा कहत हई। गावा जीजी परछी दुलहिनिया। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन चली है सासू सोहागिनी, परछन चली है सासू। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। हना लिया बहिनी, सुपवा पकड़त जा, लावा कलसवा दिया, कलसवा। परछै चली है दुल्हे क माई सोहागिनी, अरे परछै चली है दुल्हे क माई सोहागिनी। हिलावै लागी हो कलसा धीरे धीरे, हिलावै लागी हो कलसा धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला जीजी, परछन वरछन होइगा, अब दूसर गावा। अरे बहिनी, इनके पतोहिया घमाए जाती बाटे, लइ चला तिनची जूड़े उड़े कहूँ बैठावा, तब गाना बजाना होए। अरे नाई जीजी, अबे तना नाई थकी गई बा, गाय लिया, सौकिया पूर कइ लिया। हे दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया। अपने ससुर जी से बुआलिउ मधुर बोलिया, हो अपने ससुर जी से बुआलिउ मधुर बोलिया, अपने सासू जी के दीहिउ हजार गरिया। अरे मोरी मैया, ई का कहती है बड़की जीजी? पतोह हमार आई नाई कि सिखावे पढ़ावे लागियो। अब भाग तू बहिनी, का करे हम सिखाए पढ़ाई दियब तोहरे पतोहिया का, है नाही तो। आजकल के पतोहिया खुदे सीख पढ़ के आए बाथिन, ये सिखाए पढ़ावे का नाई न जानियो। और का जीजी, सही कहत है। ओए अपने ससुर जी से बुआलिउ मधुर बोलिया, अपने सासू जी के दियो हजार गरिया। दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गली, दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गली। अच्छा हे, हे, बस करा बहिनी, अब सब जनी बंद करा अपन अपन गौनई। हे बहिनी, तिनची अपने पतोहिया से नाय कह दे तू एकाध गौनई गाय दिए। अरे रहै दिया तू जीजी, अब्बे घर में लइके चली तो वही लागे गवाए वायु। नाही बहिनी, चौके पे चढ़ी है यही लागे गाय दिए, जान लिया सगुन होई जाए। हाँ नाही तो। सुने है बहिनी तोहार पतोहिया बड़ी सचार फरी बाटे, गावे बजावे में खूब तेज बाटे, और पढ़े लिखे खूब बाटे, तो कहीं नाय दिया तू गावे? गाय दे पतोहिया, एक ठो गाय दे। गावा हो दुलहिन, गावा, काहे शरमाती है, गौतू ना। गाय दे दुलहिनिया, गाय दे, शरमा ना। हियाँ खाली मेहरारू मेहरारू है, इनके मन से धुनाई ना। मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली। हाँ, मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली। ससुर करेंगे झाड़ू पोछा, सासू से बर्तन मंजवा लूंगी। अरे ससुर करेंगे झाड़ू पोछा, सासू से बर्तन मंजवा लूंगी। अरे करेगी बुढ़िया तीन पाँच तो, हाँ, करेगी बुढ़िया तीन पाँच, खाना उससे बनवा लूंगी। करेगी बुढ़िया तीन पाँच तो, हाँ, करेगी बुढ़िया तीन पाँच, उससे खाना